मम्मी हो। का? अच्छा, औरतन के हंसे बदे भी मना किया जात है ना, जैसे कि मतलब बेफालतू न हंसे चाहे। हाँ। और समय और जगह दोनों देख के हंसे चाहे ना। हाँ। हाँ? हाँ। काहे के कि अब हंसत हऊ तू दूसरे कौनो भाव से, केहू के भी देख के, हाँ? हाँ। या अपनी भाइयो ये के संगे हऊ, कौनो हंसी के बात हो तो करत हऊ, तो लेकिन देखे वाले का सोचिही, अलगे नजरिया से देखत है ना। हाँ। कि जरूर कौनो बात बा है। गलत निगाह समझ लेत हैं। हाँ, तो यहाँ से औरतन के जैसे हंसे से पहले ई सोचे चाहे कि मतलब कौन जगह हवई, का हवई है कि मतलब हम हंसत हई। हाँ। देखा, द्रौपदी हंसे रहीन। हाँ। गलत जगह, गलत समय पे ही हंसे रहीन। हाँ। महाभारत होइ गया रहा ना। हाँ? तब हो। सही बात हवई है। तबहिन मनई कहत ह कि बहिनी बेवजह का हंसत हऊ, चार मनई हंसई तौसे बोलत हैं तो बोल। ना? हाँ, जहाँ चार मनई हंसे, वहाँ हंसे चाहे, बेफालतू में ही न हंसे चाहे ना। पगले की नहीं, बोलहु न ढेर के चाहे। हाँ।